बड़े गाना वाना गाए जात है हो दखिनहा, का बात है? अब भागो जीजी, तुहू है मजाक करत हो। अब का करी, अपने झिनकू बाबू बैठ के अगोरत रहेन, तो एक कलिया गनवा देखे रहेन, तो हमें बड़े नीक लाग, तो ये गावत रहेन मने मन। अब का करी अकेले सत्य यार, लड़को पड़िको स्कूले गए हैं, केउ हइये नहीं है, तो का करी? वैसे कहाँ गए तोरे झिनकू के पापा? अरे जिज्जी, उ गए हैं ना हमरे खातिर लाली लिपस्टिक, क्रीम व्रीम लावे, मेकअप के सामान लावे। चलो दादा, कम से कम तोहार मर्द इतना लायकदार है, हमार तो इहू लायक नहीं बाटे, कौनो चीज नहीं लावत मेकअप वेकअप के, कुल खुद से खरीदे के पड़ल है। आ जिज्जी, हमरे ये नहीं कौन लावालिन, आ जब रहालिन घरा तो लई आवालिन, और नहीं तो हमहू तो खरीदे के पड़ल है जब बहरवा रहालिन। आ ई कुल बात छोड़ो, कहाँ जाती हो? आओ बैठो। अरे नहीं नहीं बहनी, बैठाओ ना, मैं बड़े काम बा। जात ना अपन खेतवा देखे, सोचे तो बौरिया गन्ना छिलवाई, और जाए देख ले चटका उटका है खेतवा कि नहीं, और सींच उच दी वही हिसाब से। हाँ हाँ, जाओ देख आओ जिज्जी। देखो झिनकू बाबू, हमन के बीच में जौन रहा कुल खतम होई गए। अब तोहरो बाल बच्चे लड़के पड़के होई गए, और हमरो होई गए, तो ई खातिर भी मिले जुले वाला काम छोड़ दियो। अरे हमार जान, हम तोहे कैसे समझाई, हम तोहरे बिना नाई रह पाई, नाई तो हमें कौन जरूरी रहा मिले तुमसे, लेकिन तू कान कैसे रह जाली हमरे बिना? ऐसन बात नाई है, हमहू नाई रह पाए, लेकिन का करी, नसीब में जवन लिखा रहा तो उनमें मिला ना। अब तोहार शादी अलगे जगह हुई है, हमार शादी अलगे जगह हुई है, तो का कर सकल? अब जहाँ भय बा तहाँ रहो खुशी से, अब ई कुछ छोड़ दे और का। हम तुहें कैसे बताई, हमार माना नाई मानत। अब का करी, अपने माई दादा के चलती शादी कई लिहन, और लेकिन का करी, हमार दखिनहियो बड़ी नीक बा, हम ओहू के नाई छोड़ सकित। हम का करी, बड़े मजबूर हन, आ हमहू के लागत है हमन के इहे माने के परी। देखो, जौन होनी रहा तौन होई गयो, तो टाल नहीं पइबो। अब बताओ का करे, हमें बुलाए रही हो? ऐसे ही वैसे भी हम दो चार दिन में जाए वाला हन बम्बई, तो कहन तनी बोलाए के मिल ली। आ ई बताओ, तुहे कुछ मेकअप वेकअप के सामान में चाही? हम जात रहन अपने मेहररुआ खत्ती लावे, तो तोहार याद आई गए, तो कहन बताई दियो, तोहू खत्ती कुछ लई आई। अरे रे दादा, ई झिनकुआ के दादा, मने बताओ, दखिनहिया केतना बड़ा धोखा देती, और एतना मानत जानत है, देवता खान पूजा करत है, और ये ई करथिन दादा, दूसरे मेहरारू से नैन मटक्का करथिन, और मेहररुआ कौन है? अरे बहनी, तू फुलवरिया हो दादा, शादी बियाह होई के तब्बो आदत नाई सुधरा। अब ई बात दखिनहिया के बताए के परी, ये ओकर धोखा में रह सकल, लेकिन हम नहीं रह सकित। अब जाके तुरंते बोलाए के लाई थे, इनका पोल पट्टी कुल खोली थे आज। अरे दखिनहा, दखिनहा हो, अरे दादा, अरे दादा, गजब होई गए हो, गजब होई गए। अरे जीजी, तू अबहिने गई तुरंते चली आई, का बा दादा तुम्हें? अरे हमार बहिनी दखिनहा, हम कौने मुँह से तुम्हें बताई, हमरे मुँह से निकल बनाई बहु बतिया। एक काम करो, चलो, चलो तू देख लियो खुदे, हम नाई बता पाई बतिया। चलो, चलो देख लियो तू खुदे। अरे कौन बात नाई बताए पाओ तू, कहाँ हम चली देख ली, बताइबू का भाई बा? नाई, नाई बहिनी, हम नाई बताए पाए, कही तो भाई हमरे मुँह से निकलबे नहीं करी चीजिया, और तुम्हें मैं बत्ती यकीनो नहीं पड़ी। चलो तू अपने अच्छे से देख लो, तब तुम्हें यकीन पड़ी। ठीक है दादा, चलो बताओ का दिखाओ, तू कहाँ चली? चलो जल्दी चलो, हमरे खेतवा लगा चलो। नाही, नाही, हमें कोनो मेकअप वेकअप के सामान नहीं चाहिए। हमार आदमी कुल चीज लाए लाए दियल है। आ हम जैसे मन करी तैसे खाई पी रही बहिनी, कुछ नहीं बोलल है। बहुत बढ़िया आदमी मिला है हो हमें। चलो अच्छा बा, बढ़िया आदमी मिला है। हम तो सोचत रहेन कि जात हन उन्ने खत्ती लिए, तू खत्ती ले आई कुछ। कम से कम लगाई ना, हमार निशानी समझ के तो रख लियो। अच्छा, जब इतना कहा था तो हमें खत्ती लिपस्टिक लेते आयो। देख, देख भैया, देख, ये देखा हमारा धोखा लेके आ रहे हैं। हाय रे मोरी मैया, हमरे तो पैरों तरस जमीनिया खसक गई जीजी। हम जौने आदमी के इतना मानत रहन हुए, हमें धोखा दे दादा। ई मारा, ई मारा, हम तो बोला गया है कि देख लियो, जेका तो इतना मानत रहे, वो कौन मेरा है, कितने पानी में बा। अरे जा जीजी, हमसे किरिया खा रही कि अब कब्बो से नहीं मिले, लेकिन ये इतना दगाबाज निकली है, हमें पता नहीं था। रुक जा, इनने तो आज रंगे हाथ पकड़ब। ई मेकअप वाले दुकनिया तो बड़ा नजदीक में मिल गया हो तुम्हें। अरे दखिनहा हमार जान, तू यहाँ का करती हो? अरे हमार बतिया सुन लियो, तू गलत ना समझियो, तू गलत ना समझियो, हमार बतिया पहले सुन लियो। बाप रे, ई तो तुम देखे में जैसे काली जी लागल दादा, पता नहीं का करी। बाऊ, अब तू अपने मेहरारू देखो, हम तो निकली थे। जल्दी पकड़ो बड़की जीजी, भागे ना पाए वो। तू टेंशन ना लियो, हमसे तेज भाग पइहे वाला। दहिजरो का नाती हुआ वा पारे जाए। माने कवन कमी हम तुम्हें खत्ती छोड़े रहे, जौन तू छछूंदर के लगा दौड़ दौड़ आवलो। हमसे कसम खाए रहे हो ना कि अब ना ये भी ऐसे मिले, लेकिन तार हिम्मत कैसे भाई ऐसे मिले? हमें बहाना मार के कि मेकअप के सामान लेके आई थे और आई के ये करे गुटर गू कर दो, तुम्हें तो बस हम छोड़ब नहीं। अरे दखिनहा, हमरे बतिया पे यकीन कइ लियो, हम सही जात रहेन दुकनिया पे। हाँ, हाँ, देखी तो तोहार दुकनिया कहाँ खुला है। आज तो बोलो ना तू, हम छोड़ब नाई। माने तू एतना दगाबाजी करबो, एतना दगाबाजी करबो हमसे, हम्मे धोखा देबो? तोहार तो आज हम खटिया खड़ी बिस्तरा गोल ना कर देन तो हमरो नाम नहीं दखिनहा।